का रे मोटकनी, ऐसे इतना जल्दी बीमार होइ गए? अबहीं कलिया तो हंसत खेलत रही, ठीक ठाक रही। अरे बड़े जने, अब्बे हम कुछ कहब तो कहबा कि ऐसे कहत हई हमरे बहिनियन का। और नहीं जौन तारा सितारा है तोहरे दुलारी बहिनिये, और नहीं बड़की जिज्जी का जबरदस्ती घेर्राई के लइ गई हैं और नाली के पानी में रगड़ रगड़ ईंटा से नहवाई हैं। और नहीं के नहवाए के नाते तब से बड़की जिज्जी मूड़ी ना उठाए हैं। हाँ? हाँ बहिनी, देखत यउ, ये से नहवाइन भतरा काटिन कि बड़की जिज्जी के हमरे सर्दी जुकाम धइ लिहिस। अब बड़की जिज्जी के देह बहिनी तपत बा जैसे एकदम आगी। बहिनी, अब्बे लावा धइ दे बड़की जिज्जी के मूड़े पे, तो वो फट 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 कई के फूट जाए कुल। मेर देह इनका जरती बा। हे भगवान, हे ऊपर वाले, हे दीनानाथ, हमरे मोटकी का अबहीं ना लई जा। अबहीं ओका बहुत बहुत कांड करे के बा ये दुनिया मा। अबहीं तू कैसे ओका लई जा सकत है प्रभु? हाँ? अबहीं बहुत कुछ बाकी बा हमरे जिंदगी मा करे का। हे नाथ, अबहीं हमरे मोटकी का बख्श दा, बख्श दा प्रभु। ना हम कैसे एक बूंद पनिया पाउब, के दे हमका पनिया? भले से हमार मोटकी हमका मारत है, गरियावत है, कुल कुल करम कई डारत है, लेकिन खनवा पियनवा तो दियत है ना मोटकी हमार। और ना रहे तब के दे नाथ? एक दाव प्रभु, एक दाव हमरे मोटकी का छोड़ी दा, ओकरे बदलिया पे हमका उठा लई चला। हे वत्स, अभी मैं तुम्हारी मोटकी को नहीं लेने आया हूँ। वो तो नहलाने की वजह से बहुत गंभीर समस्या में वो पड़ गई है, उसी वजह से वो बीमार है। मैं उसको अभी अपने लोक नहीं ले जा पाऊंगा। तुम ये फालतू का विलाप बंद कर दो, इसका कोई मतलब नहीं है। जाकर उसको दवा दारू कराओ, तभी तुम्हारी मोटकी ठीक हो पाएगी। आय, हमार आवाज भगवान तक पहुंच गए? के बोला है आखिर? कुछ जमराज तो ना हमसे बात किहे हैं? अरे मूर्ख प्राणी, हम जमराज नहीं, यमराज हैं, यमराज। हम हैं यम, यम हैं हम। मुला महाराज, ई दवा तो समझ में आवत बा, मुला दारू कैसे पियाई अपने मोटकी का? का दरुइया पिए से उ ठीक होइ जाए? मुला मोटकी तो दरुइया पीबे नाय करते, दूरिये से देखे ओका गन्हात दरुइया। और जो कहूँ गलती से ओका दरुइया पियाई देहन, तब तो उ पगलाइ के हमका पहिले न खूनी डारी। बहुत मारत है प्रभु, मोटकी हमका बहुत मारत है, हम दरुइया न पियाए पाउब, कौनो दूसर उपाय बतावा नाथ। जौने हमार मोटकी उठ के हमसे दुई पकाड़ लड़ी लिए, हमरे जियरा का संतोष होई जाए। जब तक उ दुई पकाड़ हमसे लड़त नाय, तब तक हम जान ला कि हमरे पनिया नाय हजम होते। अरे मूर्ख प्राणी, तुम्हारे पास अकल नाम की चीज नहीं है क्या? तुम्हारी अकल भैंस चरने चली गई है? मैं दवा दारू की बात नहीं कर रहा हूँ, मैं ये बात कर रहा हूँ, उसको किसी अच्छे वैद्य, अच्छे चिकित्सक के पास लेकर जाओ। उसको औषधि की सख्त से सख्त आवश्यकता है। हे प्रभु, हे जमराज, जब तू हमार आवाजिया सुनत हया, तोहरे तक पहुँचत बा हमार पुकार, तो तुहिन काहे ना औषधि दे देते हमरे मोटकी का, हमार मोटकी चटपट ठीक होइ जाए तुरंते के तुरंते, और हमसे दुई पसारा लड़ी लिए। ओके मना कहे तो बेलनवो से हमका मारी ले दुई चार बेलना, मुला ठीक कइ दे ओका एकदम से। हम अपने मोटकी का यह हालत में नाय देख पावत हई प्रभु, हमार करेजवा फाट जात बा। ई का हुए बड़े जने, तोहरे मुँहा, तोहरे मुँहा कैसे करिया कुरिया होई गए? अरे राम रे, अरे ददई रे ददई, के हमका मारिस, चटवा बहुत जोर से लाग गए राम, मुड़वा तो हमार झौरियाई गए, ऐसन चाटा लाग। मुला बड़े जने, हियाँ तो केउ देखाता ही नाहीं ना, के मारिस तुमका? अरे मूर्ख प्राणी, मूर्ख मनुष्य, मैंने ही तुमको एक चाटा मारा है। मैं तुमको उपाय बता रहा हूँ तुम्हारी मोटकी को ठीक करने का, और तुम हमसे ही उपचार की बात कर रहे हो। मैं प्राण ले सकता हूँ और किसी के प्राण देना हमारे बस की बात नहीं है, हमारे नियम के विरुद्ध है। तुम्हारी मूर्खता पर ही मैंने तुमको एक चाटा मारा है, और दोबारा ऐसी मूर्खता करने की कोशिश भी मत करना। मुला महाराज, आप तो बतिये वैसे करत हैं, आज तक हम ई नाय सुनेन जमराज केहू से बात करत हुए। अच्छा महाराज, एक बात पूछे चाहत हई, बताई देते तो बहुत बढ़िया होई जाते। पूछो तुच्छ मनुष्य, क्या पूछना चाहते हो? महाराज, ई बतावा कि हमार उमिर केतना बा, कै सौ बरस हम जीबे? अरे राम रे राम, ई तो हमका अउबे नाई करते। हम तो वैसे एकरे साथे मजाक करत रहेन बनवरिया का सथवा। अगर ई जान पाई जाए कि हम यमराज न होई, तब तो हमका पूरे गौवा भरे में दौड़ाए दौड़ाए पीटे। कहाँ चला गया यमराज महाराज? हमरे सवाल के जवाब तो नाई दिया। ए तुच्छ मनुष्य, तुम्हारे हर सवालों का जवाब मेरे पास नहीं है और मेरे पास इतना समय भी नहीं है कि मैं तुम्हारे सवालों का जवाब दूं। मुझको और भी काम है, मैं जा रहा हूँ, बहुत से लोगों के आज प्राण हरना है, उसमें विलंब नहीं कर सकता हूँ। अरे राम हो, अरे राम, मर जावे लागत बा। अरे राम रे, कौनो नजदिकवा ना आवत है हमरे। देखत हऊ ललका जिज्जी, बड़की जिज्जी के केस कंपकपियाए बा, कांपती हैं गर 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 बहिनी। बड़े जने हैं, इनके तो बतूनी सूझी बा, फालतू के पता नहीं कौन पंचायत करत हैं। अरे ए बड़े जने, ई नौटंकी छोड़ा और बड़की जिज्जी के कहूँ दवा दारू करावे के सोचा, ना तो बड़की जिज्जी क्या बोली जइहैं, कपारे पे हाथ धई के रोए रही तू। हाँ दखिनाही, त बतिया तो सहिए कहत है। खैर, मोर दिमकवो नाय काम करत बा यह सईती, काऊ करी हम? तहर दिमकवा कामे कैसे करे बड़े जने? जब तक बड़की जिज्जी चार गारी न गरियावे तुका, तब तक तहर दिमकवे ना चलते। हाँ?